का जनी केस बनवारी के महरवा पर गाना सुनात बाटे। का जनी जवन ये चैत चैतवा कटा बाटे, माँगै बहिरियात ही, गाय गाय माँगत ही, वनही सब हुआँ आए हैं। लेकिन गनवा तो बड़ा प्यारा लागा हमका, जाई नहीं कंची बैठ के सीख लिया। हाँ, गावे गावे काम लागत है, वैसे कहूँ मेला ठेला जाए तब गावे, कहूँ शादी बियाह परे तब गावे, कहूँ देवी दर्शन जाए लागे तब गावे। जाई देखी सीख लिया हम, गनवा अच्छा लागत बा। फरि गए अमवा सुंदर लागै, पियरवा कि नाही अवले ना, हो कि नाही अवले ना, दिल लागा ना बलमुआ कि नाही अवले ना। अरे राम रे राम, ई तो बड़की जिज्जी में बैठी के गावत है ना, मतलब जानी माँगे वाली हुए। लेकिन गाना तो बड़ा प्यारा गावत है जिज्जी, जानत ही गाना वाना हमरी जान। लेकिन कहूँ काहे लागे गावे के, कहत ही ना पुरनिया होइ जान, हमार साँस फूलत है, गटई नाहीं चलत, नाहीं गाय पाई, गई है ना, देखा, कह के लहराए हैं बैठ के महारे पे अकेले। का हो बड़की जिज्जी, अब त काहे गावे का त कहत ही कि हमार गटइये नाहीं चलत बा, हमार साँस फूलत बा। आ अकेले बैठ के महारे पे एकदम लहराई ले है। कहाँ से तू सुन लियो पता का बहिनी? आवा, आवा, बैठा, आवा। अरे, गाय नाहीं पाई थी बहिनी। अरे, ओई मोबाइल में एक दिन सुने रहन त हम कहे लावा कंची बैठी है, अकेले लावा कंची गाय लिए। त वही गावत रहन पता की। आवा, बैठ। पाकै लागे अमवा हो भरि गई बगिया कि नाही अवले ना, हो कि नाही अवले ना, दिल लागा ना बलमुआ कि नाही अवले ना। पाकै लागे अमवा हो भरि गई बगिया कि नाही अवले ना, हो कि नाही अवले ना, दिल लागा ना बलमुआ कि नाही अवले ना। दिल लागा ना बलमुआ कि नाही अवले ना। झरि गइले अमवा हो सुन भई बगिया कि नाही अवले ना, कि नाही अवले ना, दिल लागा ना बलमुआ कि नाही अवले ना। झरि गए अमवा हो सुन भई बगिया कि नाही अवले ना, कि नाही अवले ना, दिल लागा ना बलमुआ कि नाही अवले ना। ई तोहरे दोनों जनी पतरकी जिज्जी, बड़की जिज्जी, का बैठ के गावत या, बड़ा सुंदर गाना गायू लेकिन तो। आओ, हम कही कहाँ गाना हुए लाग, कहूँ शादी बियाह नाई बाटे यारी बगल में, कहाँ गाना बजाना हुए लाग, हमहू निकर के देखे चली आयन। जा चटकीला पतरको, आज हमरे गाना ध्यान होइगा, हम कहन बड़ा दिन होइगा गाए नाई है, लावा कंची गाय के देखी बनात है कि नाई। तो वसरी वसरी दोनों नानी निकरत यहाँ है कि कहाँ गाना हुआ बा, कहाँ बजाना हुआ बा। जा दोनों नानी का घरे बैठ जावा का बनवारी के माई बैठ के गावत यहाँ है। हाँ, नहीं तो। अरे जिज्जी कहूँ बातें छोटे ना जाबो, चुपाई मारा। हाँ, नहीं तो रे गाना बड़ा सुंदर लागत रहा तो हमहू चली आए। अरे बड़की जिज्जी गाना बड़ा सुंदर सुनात, हमहू चली आए ना वही के मारा। अब बाटे बाटे नहीं जाती हैं, तुम जैसी यहाँ बड़की जिज्जी। अरे कहाँ हो चटकीला, बड़े दिन पहले खानी। अरे बाल बच्चा सब ठीक ठाक है, खेती बाड़ी काम सब ठीक ठाक है भाई? हाँ हो जिज्जी, सब ठीक है बात है, बाल बच्चा सब ठीक है जिज्जी। अइये बहिरिया में ना कहन जाई, बड़की जिज्जी का, पतरका जिज्जी का, सबका गिन आई, जरई लगावे के बाद जिज्जी, जरई एकदम तैयार हो गई, बाढ़ जावत का। तब वही चल के हमार जरई सब जनी लगवाई लिए तू भाई, आओ हमरे में लगवाई रहबू, हम तोहरे सबके लगवाई दिया भाई। अरे वो तो ठीक बा छोटका चटकीला, अरे जरई तो लगवाई लिया भाई, काहे से कि आज तोहरे में लगवाई रहा भाई, तब यहाँ हमारे में लगवाई लेबू। अब बिट्टी का शादी बियाह कर दिया है ना, अब अपने घरे चली जात ही, अब आए हैं दो चार दिन बा, कौन पता कब चली जाए, कब रहे। और हमरे पतैया बा, हम दुइये जनी रहा, अब बैठवाए रहा तो तू बैठवाए देबू, और पतरका के गिन दिया ना बैठवाए ले हैं, और मोटका गिन दिया भाई, मना बैठवाए ले हैं, कई मनई रहे बैठा भाई, बहुत नीक लागत है, अकेले ना नीक लागत है, जरा लड़ाई लगावे ना, नहीं तो। ए दुल्हन, दुल्हन। हाँ सासू अम्मा, आ गए। जा सासू अम्मा, चाची वाची जब आई रही तो काहे ना एक आखर गोहरायो कि दुल्हनिया चाह बनाई के लाया, चाची तोरी आए हैं। अच्छा चाची यहीं बैठे, जा हम जाते हैं, झटपट चाह बनाई के लेके आई थी। लेकिन माने के बाद जिज्जी की तोहार पतैया बढ़िया समझदारी बाटे। देखा तंचे भरे में पहुँचते भरे में कहत बाटे कि जात है चाह बनाई के लेके आई थी झटपट। लिया चाची लोग, लिया सासू अम्मा, लिया पकड़ा चाची चैया, लेके आवत हियान। लेकिन माने के बा बनवारी के अम्मा तोहार पतोह बढ़िया बाटे। सुंदर बा, सुशील बा, सहूरदारी बाटे। आओ, कदर करत है, कदर सबके घर भरे में। हैया ले आई दुल्हन चैया, ले आई। लिया सासू अम्मा पकड़ा, लिया चाची पकड़ा। सासू अम्मा, का दुल्हनिया, का पतोहिया? अरे हम कहे सासू अम्मा की नंदोई के फोन आई रहा है। का कहे दुल्हनिया, का कहे? दामाद जी के फोन आई रहा। का कहत रहे? ए सासू अम्मा कही नहीं कि सासू अम्मा से कह दिया कि तैयार कर दिए, बिट्टी का तैयार कर दिए, और अब आओ हम आना है। ठीक बा दुल्हनिया, ठीक बा। देखी पतरका बहिनी, देखी चटकीला बहिनी, आ दामाद हमरे फोन बहिन के सखिया, हमार बिट्टी चली जाती है, काहे से उनके ससुररिया में धान वान बैठल जाला होए ना, वैसे कहीं उनके बूढ़ा के जल्दी आ जावा, तो दमाद जी आवत है आज हमरे बिट्टी के आने। ठीक बा, चला अपन सब बैठा है, कह दी अपने बिट्टी के तैयार रहे, आइए दमाद जी तो चल गए हैं। ठीक बा जीजी, चला हम चलत हैं खेतवा, फिर बिट्टी का कह दिया तैयार वैयार हुए, अपन बिदा उदा कह के आए, हम चलत हैं। चला हो चटकीला, अपने सब चला जाए। ए चमेला बिट्टी, चमेला बिट्टी। का हो माई, गोहरावती है? अरे बिट्टी, दमाद जी के फोन आवा रहा, तो कहिन कि तैयार रहा, बया नहीं है बिट्टी, तैयार हो जा, जाई हम तोला के पता तो के धान बैठवाए, तोला तू तैयार हो, तोला दमाद जी यही, तोला आ जाबे, आ जाबे, नहीं तो तोहर भौजी कहा यही ना अपन चली जाई। काहे के बहिनी, जाई धान बैठवाई दिए, जने जरिए हमरे बैठवाई दिए, नहीं तो तू चली जाती है अपने ससुरे, और हम हो तोहर भौजी दुए जनी हैं, अब बैठवाई रह केहू केहू के, तो अपन कई जनी रहबे बैठाई दिए मिली जुली के। ठीक बा माई, जा बैठवाई आओ, धनवा बैठवाई रहबे भले रे, नहीं तो तही भौजी दुए जनी रहबू, हम तो चलिन जाती हैं, और बैठवाई रहबू केहू केहू के, तो अपन जुट के बैठवाई लेइहे, जल्दी बैठ जाए, नहीं तो बहिन दुई जनी बाजी बाजी मारबू कई दिन ले। हाँ, तो बिट्टी तू तैयारी हो जा झटपट, हम चली जाई धनवा बैठवाई आई। लावा सब चीज लगा के साजी बाजी गई। अब मालिक हमरे आना होते हैं, तो सजे वजे रही है, तो साड़ी वाड़ी पहन लिया बा झटपट। ई का करत यहाँ बिट्टी? बड़ी तैयारी हुआ थी जाते। अरे वो का है ना बड़की भौजी, तो हम नंदोई आवत है, तो माई कही थी हमका कि तैयार वैयारी हो जा, बयाना ही है, जाए के बाटे तुम्हें, तो हम कहीं लावा बढ़िया से सजी वजी लिए, बढ़िया फैशन मनी सजी बजी लिए। उ तो बढ़िया बा बिट्टी, तैयारी वैयारी हो जा, सजी बजी लिया बढ़िया अच्छे से। नंदोई जब आवत है, आने तो जाए के परबे करे, तैयारी हो जा, सजी बजी लिया। लेकिन तो एक बात ही बाई बिट्टी। हाँ, हाँ, भौजी, कवन बात ही बात है, बताई दे। ससुरा में सबके बतिया सुनही के परी, हाँ, हाँ, सुनही के परी, त चाहे जतना करबू फैशन, बर्तन मजही के परी, त चाहे जतना करबू फैशन, बर्तन मजही के परी। ससुरा में सबके बतिया सुनही के परी, त फैशन करबू चाहे जतना, बर्तन मजही के परी, त फैशन करबू चाहे जतना, बर्तन मजही के परी। ससुरा में सबके बतिया सुनही के परी, त फैशन करबू चाहे जतना, बर्तन मजही के परी, त फैशन करबू चाहे जतना, बर्तन मजही के परी। अरे बिट्टी, हमरे गनवा पर गुस्साई ना हो। अरे वैसे ना हुआ त बात है, चाहे तू चाहे जतना सजना सजे रहा, लेकिन अब बिना बर्तन माजे कहाँ छुट्टी बा ससुरिया में? हाँ, नहीं तो बिट्टी झूठे नहीं कहती है, हमरे सबका देखती ना आया है। चाहे जतना सजे रही, चाहे जतना मेकअप करे रही, लेकिन बर्तन माजे जूनी पे तो बर्तन माजे माजे के बाटे, चाहे लहंगा पहिरे रहे, चाहे चुनरी पहिरे रहे, चाहे लाली लिपस्टिक काजल मेकअप मेकअप सब लगाए रहे, लेकिन बर्तन माजे टाइम पे तो बिट्टी बर्तन माजे माजे के बा। हाँ, तो हम गलत नहीं कहत हन, चिढ़ी ना बिट्टी, तैयारी होइ जा, नंदोई आवत नहीं है आने। जा भौजी, तहूँ जैसी है। अरे अब्बे जब चली जाई तब भाई गौती वौती जौन गाना गाई दिया भौजी कि अब हम तैयार ही ना हो भाई, ऐसे हम चली जाबे आज। आ रहे हैं तो ऐसे ना जाब, हम तैयार वैयार ही ना हो भाई। हाँ, नहीं तो। अरे बिट्टी चिढ़ा ना, तैयारी होइ जा तू झटपट। आवत है ना नंदोई। सरता कहाँ भूल गया प्यारे ननदैया, सरता कहाँ भूल गया प्यारे ननदैया। काऊ खइहैं ननदिया, काऊ ननदैया, काऊ खाबे हम बेचारी, काऊ खइहैं मोरा सैया। सरता कहाँ भूल गया प्यारे ननदैया, सरता कहाँ भूल गया। अब चलत है, मेकअप वेकअप बंद कइके धइल जाबे। चली जाब जब अपने ससुरे वहीं अपन मेकअप वेकअप करबै। अब मेकअप वेकअप करब वरब ना कुछ। ऐसे ही ऐसे साड़ी पहिर के तैयारी होके चली जाबै। हाँ, नहीं तो। अरे मोरी माई रे माई, आई गए आना यू। चली साड़ी वाड़ी बदल लिए, चली जाई अपने घरे। माई हमारी चली गई धान बैठावे। छोटकी भौजी और बड़की भौजी यही है नहीं घर में अंदर में। जाई झटपट साड़ी वाड़ी पहिरी। अच्छा तो भाभी चलत है हमरे सब। हाँ, हाँ, चला नंदोई, चला, ले जा हमरे बिट्टी का। जा बिट्टी, झगड़ा वगैरह ना करी बूढ़ा उढ़ा से, केहू से झगड़ा वगैरह ना करी, बढ़िया सही से रही बिट्टी। ठीक है भाई भौजी, हम झगड़ा वगैरह ना करबै। हाँ, नहीं तो कहा जात है भरे मनी बाजे लागा बूढ़ा उढ़ा से, नहीं तो हमरे सबका कितना बेइज्जती हुए कहीं है, यहाँ इनके भौजी सिखाए हैं बिट्टी बाजू बाजू ना। आई भौजी, बाजे बाजे बना। अच्छा, आवे मालकिन, हाली हाली आवे। चल गाड़िया बैठाई। हाँ, नंदोई हमरे सबके महारा पर ले गाड़िया ही ना आए पावत, वैसे गलिया वही पातर पातर। तब के मनवा उछिन बिगाड़े वैसे रहे बुढ़िया बुढ़वा, ऐसे पातर पातर रह जाते, मोहारे पल्ले गाड़ी ना आए पावत। ए, ऐसे हमरे सब आई तब वहीं उतर जाई थी, पैदल आई थी। चला बिट्टी चला, गाड़ी बैठी जा, जा। खाना वाना बनाई दिया करू बिट्टी, बर्तन वर्तन माज लियो, मोहार दुआर बहार लियो, अनियारन के उठी जायु। हाँ बिट्टी, नाहीं तो वैसे सौतिन रही जा। ठीक है भाई भौजी, ठीक बा, हम उठी जाबे, कुल कइ लिया भाई। पहुँच गए मलकिन अपने घरे। अरे मोरी माई रे माई, तो बहुत बड़ा के घर भाई भाई हमार, तो बहारत बहारत नउबती आई जाए। इतना दूर में इतना घर बाय हमारे। अरे मोरी माई रे माई, तब भाई तो हमार भौजी कहती रही दोनों कि बढ़िया मोहार दुआर बहारी, काम बूता करी। का हो मलकिनिया, चलू घरा मा का? का यही दुआरवा खड़ी है? हाँ, मालिक चल खैर घरा मा। अरे राम रे राम, एतना जूनी होई गई, अबहीं हमरे दुलहिनिया ना उठी सोई के। अरे मोरी माई रे, कब उठिहैं, कब ए मजिहैं धोइहैं भगवानवा, कब खाना वाना उसुन के दइहैं। दुलहिनिया, या दुलहिनिया, अरे सबियार होइगा, उठा, मजना धोना करा। यहाँ देखा किहिन आफती बुढ़ंचौ, टुआ टुआ लगावै लागिन। ए, नहीं तो, का जानी के सब बूढ़ी में हमार माई बोलत बोलत नहीं रही, चुपाई मारे अपन उठत रही, जाए के गोरू बछरू खियावत रही। ई तो हमार बुढ़ंची टर्रा टर्रा उठ के करै लागी अनियार वैसे। अच्छा, अब तोहरे सब देखत जा भाई, जौन वीडियो देखत यहाँ, भाभी लोग, चाची लोग, बड़की जीजी, आ एतना जूनी होई के देखत यहाँ, कपारे पर घामा आवत बाटे। अब भाई हमार दुलहिनिया ना सोई के उठी बाटे। जानो मिली के बाटी नीक निका। कहाँ कहे ना कि पुरनिया भए हैं, और शादी करत हैं अपने भैया के, दुलहिनिया आए, बना बनावा खाए का पाऊ, बता दुलहिनिया हे, देखा बोला तीन चार दिन ना आए ना। नीक ही नहीं मिल गए हैं हमारी जरा का जानो। या दुलहिनिया, पतोहिया, अरे उठा बच्चा, खाना पीना बनावे का टाइम होई गया, सबके बनत बा खाना वाना। कब मजना धोना करबू त कब खाना पीना बनाबू? हमें लागत बा बुढ़ंचल से कुछ मुँह तोड़िन करे के परे तब यही सही होई है। मार के लागे टरा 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 गोहरवा मचाई दे हैं, जैसे जानी परत बाटे कि खड़ा कुल एकदम। दुलहिनिया, का भाई बुआ एक लागे मारी भूखी डारतिया। अंगाई ना लागत बा तोहरे का जाना। खरिया दुलहिनिया सबके कब्बे से उठी है, सब मेहरारू मजना धोना कीनी खाना पीना बनावत है। आ तू कब्बे से गोहरावत है, बोलत ही चल किन ना आया है। बच्चा तोहार भौजी तोहार माई का सिखाए हैं। जा वैसे सोवा करी, उठियो ना, माजी धोइयो ना, बनाई बनाई ना खाना पीना। हम आयो सासू दबंग मेहरारू। हरियो राम रे राम भौजी, ताई का ड्रामा खड़ा कई दे है, सबके मेहरारू उठा थिन, मजना धोना करा थिन, ताई का करत है भौजी? हरियो राम रे राम। हम आयो ननदी दबंग मेहरारू, हम आयो ननदी दबंग मेहरारू। ना करबै चूल्हा अउ चौका, ना लागे दाली मा छौंका। 4 बजे कहियो ना उठबै, जवन कहबू ना करबै, अपने बलमुआ से ना डरबै। हा, हा, हा। नाई कहियो पतबै चूल्ही, हम आयो सासू दबंग मेहरारू, हम आयो ननदी दबंग मेहरारू। ना आयो हम खरिका धोबै, ना घर भर कै ठेका लेबै। ना हम आयो खरिका धोबै, ना घर भर कै ठेका लेबै, जवन मने मा आए करबै। ना हम रहबै घूंघूटा के काढ़ी के, हम आयो सासू। जब ससुर रुआब जमइहैं, यूपी वाले बाबा अइहैं, बुलडोजर तुम पै चलवइहैं। हुआ ना वही पै उतारू, हम आयो सासू दबंग मेहरारू, हम आयो ननदी दबंग मेहरारू। ससुर जी रुआब जमइहैं, यूपी वाले बाबा अइहैं, बुलडोजर तुम पै चलवइहैं। वही पहुआ न उतारू, हम आयो सासू दबंग मेहरारू, हम आयो ननदी दबंग मेहरारू, हम आयो बूढ़ा दबंग मेहरारू। तो भैया लोग, भाभी लोग, चाची लोग, बड़की जीजी लोग, आज के वीडियो बस यहीं तक का बा। और मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। तो वीडियो जे जे देखत हुआ भैया, भाभी और जीजी, वीडियो का लाइक करा, चैनल का सब्सक्राइब करा और जौन घंटी बा दब दब करिए कह दिया जावा का। और जय राम जी की, जय राम जी की।